सार नहीं के, अरे दिमाग खा गया सारे। हेलो भैया। भैया। चलो आज कोनो गाँव महिया और कोनो गरीब चरवाहे उरवाहे के मतलब इंटरव्यू लिया जाए, ओकर हाँ। बनावा जाए। हाँ, चलो। चलो देखा जाए कैसे का होता है। हाँ, चलो आज कुछ होइ जाए इंटरव्यू। बाबू, तू चिंता काहे लेत हो? अब्बे तोहे कत्ती पानी लेके आइत हन। अरे बढ़िया बढ़िया तोहे कत्ती घास लेके आइत हन, खाए लियो अच्छे से। बाबू, तू गुस्सा ना हुआ करो हमसे। अब्बे देखो तोहे कत्ती का का लेके आइत हन। जाइत हन बजारी, अब अच्छा माल लेके आइब तोहे कत्ती और तू खायो, ठीक है? कहाँ गए लड्डू भैया? लड्डू भैया हमेशा घूमा करत हैं यार, उन्हें कोनो जिम्मेदारी ना है, निभावत ना है कोनो जिम्मेदारी। कहना तुम्हें नहाए दियो या देखो कुल जुआ वहाँ पर गए हैं तोरे, या लीची ऊची ही कुल पर गई हैं। एकदम सब धूरे धूर है तोरे ऊपर। अब्बे आवे लड्डू तो बताइत हन। चलो यार, यहीं दो जने हैं। हाँ। इनसे चलो पूछा जाए कुछ। अरे भैया। क्या हुआ भैया? हाँ। का हुआ भैया? का हुआ भैया? हाँ, भैया। अरे भैया, हमार तो भोला ही नाम है। भोला ही नाम है? हाँ। ये तुहीं रखे हो? हाँ भैया। अच्छा। और एक बात करेगा। कौन बात बताओ? हमरे सब रिपोर्टर हो यार। अच्छा। तो इंटरव्यू लेके रहा था। कहाँ से आए भैया? अरे रिपोर्टर हो, टीवी चैनल वाले हो, तो थोड़ा मतलब इंटरव्यू। कौन है टीवी? टीवी चैनल जो देखा जाता है। अरे लाइव आई, लाइव। अरे तो ऐसा ना भैया। हाँ भैया। कि छगड़िया तारे हो कुल? हाँ भैया। और कुछ राखे हो? ना, बस खाली छगड़िए हैं। तो कुछ पूछबे तो बताए सकत हो छगड़न के बारे में। बता दो भैया। तो तनी ऐसी आओ, बैठते हो यार, तनी कुछ पूछबे रहे हैं। का पूछबो भैया? पूछो। अरे बैठो। बैठो भैया, बैठो भैया, बड़ा हो, बैठो। बैठो। हाँ भैया। टीवी पे देखाबो तोरे सब, हमरे सब रिपोर्टर वाले हुए। अच्छा, अरे हाँ। बाप रे, तो टीवी देखब, गाँव में क्यों ना देखात है? तब तो बहुत चर्चा होई गाँव भर में यार। सही दे दे, वो छगड़े में जाना जाओ, अब खाली कब बियाह थी, कब बच्चा दी, तो जाना जाओ, सब जाना चलो, चलो। तो एक चीज बताओ भैया। हाँ भैया, बताओ। अरे, छगड़ियन के कहाँ चरावत रहत हो? करिक्की के उजरकी? करिक्की का बताई दियो। पहाड़ों चराई तो भैया, ये बगलिया है। और उजरकी का? वो पहाड़ों चराई तो। अच्छा। और खवावत आवत का हो? भैया, करिक्की का कि उजरकी का? अरे, करिक्किन का बताई दियो। घास खवा जात है। अच्छा। और उजरकी का? वो घसिया खवा जात है। कि ना भैया? बढ़िया। तो ये भैया, सोआवत आवत कहाँ है इन्हें कुल के? करिक्की कि उजरकी? उजरकी के बताई दियो। घर के बहरवा। और करिक्की का? वो घर के बाहर। बड़ा अजीब आदमी है। अरे ये बताओ भैया, ठीक है क्या करो यार? ये बताओ भैया, हाँ भैया। कि जब दोनों के एक जगह खवावत हो, एक जगह सोआवत हो, हाँ। एक जगह चरावत हो, तब ये करिक्की उजरकी का हुए हो? अरे यार सरू भैया, करिक्की उजरकी सुना सुना तुम्हारा दिमाग हो गया खराब। अब ठीक है, का कुल तू ही झेल पाइबो? ये हमेशा वही एक जगह खवावत है, प्यार से झगड़ा करे आवे यार। ये रिपोर्टर, अरे यार। सुनो, चाहे करिक्की हो चाहे उजरकी, के हो पूछे वाले? अरे यार, अरे, अरे, चुप रहा यार। अरे तो बताए तो करिक्की की उजरकी कहिया। अरे तो अरे चलो ठीक है। दोनों कहिया एक जगह खवावत है, एक चिजिया, एक जगह चरावत है, तो करिक्की उजरकी अरे भैया, अरे ओकर नाम है करिक्की उजरकी, तब अरे चुप रहा यार, हम पूछे थे यार, तू चुप रहा। हम जाई थे। हाँ, हाँ, ठीक है। जा, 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 ठीक है, ठीक है। अरे सार नहीं यार, का यार? जब करिया उज्जर, करिया उज्जर एक जगह खवाओ, पियाओ, दियाओ, तब तू सार करिया उज्जर का बताए रे? अब रिपोर्टिंग करे आओ कि झगड़ा करे आओ तू यार? अरे हम रिपोर्टिंग करे आए ना, झगड़ा करे आए ना। से बोलो, छगड़ी हमरे का, का हड़ के आए हो? लाठी लाठी मारा जाओ। अरे कब्बो का हम रिपोर्टर नहीं देखे ऐसी बोलो यार, तू ऐसी आओ। पढ़ लिख लिया। मारे तैयार हो। कब्बो कार्ड कैसे पढ़े हो गए हो कब्बो, अरे यार, हमरे गवार हम पता नहीं कि रिपोर्टर के हुए। तू आ, ये जाइए देखाइबो टीवी आपा ससुरो नहीं के। अंग्रेज के हमरे का वही नहीं तेरा टीवी पे जाओ अपन रिपोर्टिंग करके। अंग्रेजी बोली थे। अरे यार। तू सार बौरा है एकदम से ना। और का? बौरा हम तो ठीक है, लेकिन जाहिले रह जा, जाहिले रह जाबो, स्कूल, स्कूल गेवरा कब्बो? चला जाना, काट के बहाए दिए बस। पिछवाड़े से पढ़े गेवरा ससुरे हुआ है, हो बताए हो मैं। अरे चाहे जो करिया उज्जर का हो छगड़िया रे, ई करिया उज्जर का हुआ है? अरे करिक्की हमार हुआ यार, हमार। करिक्की तहार हुआ है? तब का? तब ई सार उजरकी का कर हुआ है? उजरकी हमारे हुआ है। सार नहीं के, अरे दिमाग खा लिया सारे। ई इंटरव्यू, इंटरव्यू हम भाड़ में काम कब्बो ना करे आई सार। तोरे काम तो जिंदगी में ना आई हम करे। चला जा सारे नहीं के ने। लाओ तो चप्पलवा लाओ तो, कहाँ के लाओ तो। मार खींच के अब्बे तुम्हें चला जाओ ने, बिटिया, बिटिया बहाई दे, ठीक है? हमरे सबके दू दू ड्रेस ला, बताओ। हाँ, हाँ, हमरे लोग का धमकी दिया था, बताओ। तब का टीवी में हम धमकी तब यार। चलो छगड़ी ऐसा टीवी बहुत देखेन है। छगड़ी खोलो यार। हाँ, चलो चरावे। चलो।